करी पट्टी। कल हम भूखे थे, आज हम खाना खा लिए गुरुजी एक थरिया भर के और आम खाए हैं देसी देसी। हम देसी देसी हो रहा है। परदेसी आम नहीं खाए हैं खरीद के, घर का आम, पेड़ का आम। हम लड़का हूँ। कौन बोला लड़की हो? लगा दे, चला बैठे। कौन बोला? ए, चला बैठे। लाइक करो। ये बैठे, हाँ? गाइस, मेरे पांचों बच्चे आ गए। पांचों बच्चे आ गए। इधर दिखाओ मत। या, मेरे पांचों बच्चे आ गए। कैसा लगा मेरा मजाक? उधर जाओ, हम लोग कहाँ बैठेंगे? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। मेरी बिंदी गिर गई। ओहो हो, मच्छरदानी भी गिर गया। चलो, गिराई, गिराई। तो हेलो गाइस, ये बड़ी माता जी हैं। बड़ी माता। बड़ी माता जी नहीं है, माता की बेटी है। हो गया, माता की बेटी हैं। माता की। दादाजी। ये काका हैं, काका की मेहरारू बन गई है। काका हैं, काका की मेहरारू बन गए हैं। और ये काका नाना, ये काका के ससुर जी हैं, उनका नाती पोती यहाँ, कैमरामैन है, मेन कैमरामैन है। और यह बाटिन माता श्री। नाना, टेंशन जिन ला बच्चों। इनकर बिटिया ओ हइन। इनकर लड़के बच्चा हैं सबके। यह पानी धरा भैया। चला, रेडी। ओके। डिजिटल वाले आ जाएंगे। देखिए मेरे पास बच्चे। ये भैया चंठुआ, हाँ? वो है मंठुआ, वो लंठुआ, ये है घंटुआ। और एक बार? एक अब नाम ना पता है, इतना लड़कियाँ हैं। हाँ, घंटुआ। ए माता जी, ए पिताश्री, ए हैं मेरे हस्बैंड जी। हमारे पापा जी। और वो है कैमरामैन भैया जी। काका भाग गए, देखिए गाइस। पापा जी, मम्मी जी, हम हैं। ब्लैक ब्लैक काका आ रहे हो आप इधर। कौन हो तुम लोग? कहाँ से आते हो? ऐसे लोग कहाँ से आ जाते हैं? इनको देखिए, ऐसे लग रहा है जैसे पता नहीं कितना गम हुआ है। देखिए, हाय हाय, सावन चल रहा है। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। हाँ? कहाँ गए बाबू? हाँ। धान और लग गया भाई? अरे धान उन तो कब्बे लग गया है यार, निरावा जाता। अच्छा, अच्छा, अच्छा। अपनो जुबान आए लग गया 4-5 दिन बाद। ए! काहे रे? एक बदमाशी ना देखा था, सारे हमार गोड़ उठा उठा बहा जात बा। क्यों रे? ए, विष्णु भगवान की एक गोड़ है, कहीं को लगी तो रोक लिया। मलाई नहीं भाई, तई ऐसे बैठ। बोला ना है ससुर। क्यों रे? या, खाई, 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 बोल। उठ, उठ, उठ। अबे, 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 साले। क्यों रे? साले, देखा? साला भाई जूता से, बीसन जूता तोका मारा, हाँ? हम दूसर मंगवाई दे तोरे बरे। अरे आँखी ना देखे बिस्कुट, हाथ में ही तोड़ साले। का बिटिया, तू कहाँ का आफत लेके आओ तो हमरे जिए के? अरे बाबू, का करी इधर के हम? इतने जिंदगी करवन हम ना रखिए जा भाई। यही सर इतना बड़ा हो गया। क्यों रे? अच्छा, बंद कर, बंद कर। जबरन दूसरा बिस्कुट ला दे, दूसरा ला दे, कटा मार के जाते तू सब। ए, साले पाँच बार हमका तो बस हम एको ना बार बार बता रहे बाटे। अरे ना, तू लाग देता है, चुप रहा। हम ना, तुम्हारे हम ना, हम ना, हम ना। अगर साले तो का बदमाशी क्या है, अभी एक जान ले, अभी बाहर दे तो हैं। हाँ, हम आओ ना पाए हैं। तो मैं बैठे रहूँ, अब कुछ नहीं लावे चाहे, बैठे। हम तो एकदम उबिया गए एकदम से। हमरा भूख लग, खाना का बा? क्यों रे? अच्छा, रुक जा बाबू। चल ना दिन कर। आईडी लॉगिन कर लिए। ए भाई, कुछ दिन दे दे। ऐसे बड़ा भाई। हाँ, हम ना दे हैं, जो ना कुछ ना दे, बताओ। हाँ, हाँ, नानी, खा ले। ए, एक काम कर, अम्मा। का बताई बाबू, हम एकदम खुदे परेशान हो गिरे। ये भी तुम तोहरे के लेके आए, हम का तो का जवाब दे दे। अच्छा। और सुधर जाएंगे। अरे, का हमसे डरई है? पहुँचते मान तो ढकेल देहेन, और हियाँ फिर उपद्रव के यहाँ बिस्कुट तो ऐसे लूटत हैं जैसे इनका तो आँखें न देखे हुए तब हो। मिले, मिले। दलित रहा तू सही। बैठा, बैठा। एकदम उंगलियों में बहा दिया, मैं कोखी में राक्षस पैदा भा दिन सबने। राक्षस पैदा भाई। हाँ, राक्षस पैदा भा। वो राक्षस है, राक्षसी नहीं। और नाना तू राक्षसी बाप है। अरे राक्षसी भाई है। ये मुझे ना, गलती करो, जो बोलो ना बोलते ही बोले। सोचा तही ना मारी, ना मारी। अब वही जब जूता निकाला तो कम से कम हजारों जूता तो वही गाले में मारो खींच के। एक जान ले, मूड बहुत खराब हो रहा है। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। ए, भूख लाग बा, जान करो, है ना? खाना के इंतजाम करते हैं। ठीक है, हम जाके ले आए, लेकिन रोवल गावल जिन जाते सब। हमार देखत देखत हम मूड चढ़ गया है, बड़े जिन जाए के बात है। खाना बनाओ। ए, पनिया गंदा हो गया, पहले पानी ले आवा। हाँ, ले आओ तनी। हाँ, राक्षस आवे के हाँ। तब तो तू तो राक्षसनी हो, और नाना तू राक्षसनी के बाप है, और नानी तू राक्षसनी के माई हो। हमार कैसे नानी हो? छी, छी, छी। जय काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली, मंगलम भगवान विष्णु। सोचा तही ना मारी गरिया, यहाँ वही निकारब जूता ना, बीसन जूता तोका मारब। ठीक है, कहे रहे सारे के, मुँह चलते बदमाशी जिन करे, हाँ? चुप रहो, चुप रहो, चुप रहो। भूख लाग गया है, एक काम करा, खाना के इंतजाम करा तो। ठीक है, हम जाके खाना पानी लेके आए हैं, तू बोरी बिछावा, ठीक है? ठीक है, ठीक है, हम बोरी बिछावत हैं, तो पानी लेके आओ। बैठे। बैठ, बैठ, बैठ। चल काटा। अब रे। कट। अब लगा दे। तू ये एमे वाला देबे कहाँ करता है? ये टीवी चलाओ करा ना। कितने चला। इसी पर पलर होता है। कहो। चले। रेडी? का रे? सुचकी आवत है बाबू। सुचकी आवत है, हिचकी आवत है? हाँ, वही, वही। कहाँ जात है? तेरी बोल, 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 बोल।